ऐसा नहीं ना, काहे का हरान कीन है? हम आशीर्वाद खाते ही। अब्बा ससुर। महाराज, अच्छा, उठ। उठ, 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 उठ। ससुर नहीं के। गन्हौरा मले कितना लभे ले ससुर, का बताई? हैं? दूसरे गाँव में ना जान ना बचे। देख कैसे जाता। बहुत मार। अरे, जा, जा, जा। हमार तो सियावा, हमार सियावा। ससुर चक्कवा के नीचवा सुता। अरे, अब हमार पहले गाड़ी लड़ जाई है ना। हमार पहले ससुर नहीं के लाइक मोबाइल बैठे रहबा, कुचुर कुचुर दिन भे करबा, ठंडी पालम कपड़ा लत्ता नान ससुर पहिन ले। का पहनी? का पहनी? कपड़ा लत्ता नान तोहरे। कौन कपड़ा बा? हैं? कौन कपड़ा? अरे ससुर, कोटिया टिया जौन लीन रहे। कोटिये? हैं? ओके थैलिये फाट बा, चैनो के टूटा बा, ओमे टोपियो निकल गई बा। हाँ। वैसे हम पहले ससुर बतावा, कपड़ा लत्ता जौन बा कुल्लाई दीन है ससुर, तब तोहरे पहिने के नाहीं ने, कहत है पहिने के नाहीं ससुर। एक ठे जूता त लेबे। ससुर घर दुआर बनवाए दीन है, इतना कुछ जौन बा ससुर, तोहने कहत है हमरे कपड़ा लत्ता नाहीं ने, कुल फ्री में बनाबा। का करी, हम घर पहन लिए जूता। अरे ससुर, जौन है कंटपोन टोपो बेका कनवा तोप ले चाहे, बहलवन के संगा घूमत है ससुर, बहलई करते कुछ नहीं के। दिन में बहलई पर कनवा ना तोप सकते का, कनवा ना तोप सकते? इतनी ठंडी में पेल दे ससुर, डॉक्टर खिए के लई जाए, पैसा हमार जाए ससुर। बैठे बैठे चापत है, ओकरे बाद ई नानू, नानी, नानू, नान ससुर नहीं के। बौराई गए है। कायदे से तोपे रहा, नाच मारब खींच को पड़ाका। टोपी सब एक कायदे जाइए। हमार टोपी छुए जिन बाबू, पहले नंबर तो छुए जिन। अरे ससुरो, बहलवन के संग घूमत है, ऐसा कनवा तोपे रहो। ऐसा टोपी खाली नेता और मंत्री लगावत हैं। कहो ससुर, इतनी महंग टोपी, हैं? हमार पहले जूता और जैकेट और मोजा। चल जूता ले आओ, ले चली मोचिया खिए, ओकरे बाद जैकेट ले आओ, चल जैकेट ले चली सिवाई दे। जूता फाट गई बा, ओका फेंक दे हम। काहे फेंक दे? तो फाट के रहा का करी? आए ससुर 2500 के जूता खरीदे रहे। हम दूसर ला। हो देखा, आए ससुर हर महीनों तो जूता खरीदी। और का? हम 5 साल एक अच्छा, जूता ले बतावा, ये बतावा, घर दुआर बनाए दिहे, सब कुछ बनाए दिहे, टाइल लगवाए दिहे, तू और 2000 जूता ना एक ठे खरीद सकत है हमें तो? ससुराऊ, 2000 जूता खरीदब तो जवन बना, दुई बोरा सिरमेंट आए। सिरमेंटवा का करबा? ऊपरा ससुर बनवाए देबे तल्ला आऊ। ओकरा बाद में पहले मैं जूता खरीदे चल के। राज पुन्ना जूता लाजे, पुन्ना जूता लाऊ होले चलते सियाए देब। ओका हम कहते फेंक दे हे। कहाँ फेंके? उ काऊ है? कौन? वही। हम ओका ना पहनब। काहे ना पहनबे? वो देखत है, वही पहने के पड़े, वही पहने के पड़े, ले। ये देखत है, एमे माटी लागबा, एका हम पहनब? जा धो ले, जा धो ले ओका। देखत है हम 2 साल से पहनत ही। हम पहनबे नहीं करब एका। अब भाई ससुर लेबे, वो उठाओ, ना वो पहन। पहनब ओका। हमें दूसर खरीदे। दूसर पैसा ना है। हम ऐसे रहत तो। ऐसे कैसे रहत? अरे, तोहार निपोरा गे रहा है, कहे तो अपन मशीन सही कराए रहा कर गाड़ी, लेकिन गाड़ी में तेल पानी देबा ना तू। ई बतावा, आज कौनो काम चल जाए? चला अगवा चला, देख जाए भाई। हाँ? अगवा चला, देखा जाए यार, आज गाँव धंधा पानी बहुत डाउन चलत बा, ठंडी तेज बा। अब एका जान ला, फिर कुछ धंधा पानी हो जाए चाहिए आज। हाँ, हाँ, सही ठीक बा? बात है। ई बतावा, ई दूध फूटी बे, कौनो नहीं चल जाए? का दूध फूटी बे? अरे, तू सड़क है, ई दूध फूटी बे। सड़क है? एका सड़क कहात है। अरे, वो तो जानत है, एमे चल जाए कि एमे चल जाए। हाँ? ज्यादा बस्ती यहाँ लागत है। हाँ? हाँ, टुनटुन। हाँ, लड़की के बहुत दुखात तो चला, है। यही ओर मोड़ा पहले। ये ओर चल जाए? हाँ, मोड़ा। चला। ये जिन का फूटी बे, हम तो कहे आँखी फूटी गई। ये ओर चला यार, लेकिन ये जिन कहा करा फूटी गई बे। हाँ। सड़क कहा करा दुई ओर सड़क मुड़ी बे। अच्छा, दुई ओर सड़क मुड़ी हाँ, तो कहा फूटी गई। अरे, वो मतलब चला, चला, आगे बढ़ाओ, गाड़ी बढ़ाओ, गाड़ी बढ़ाओ आगे। अरे, भीड़ बा, गाँव है पूरा गाँव। अरे टेलरवा, बोल, बोल बे, गाँव में हल गया है, कुछ नहीं है। तो, सुन, सुन, इज्जत करा करा, गाँव में आ गए यार। अरे, तो उसे कहा अच्छा, ये सुन, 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 हाँ? एक बात, का? लाते कुछ बोल दे, हाँ। बढ़िया एकदम। कौनो बर्गर बोल दे, हाँ। जौने भौजी जी आओ, जौन अपन फाट हो जाए, सियाई ले। अरे, तो मजा आ गया। हाँ? अरे, और का? चल, ठीक है। एकदम बढ़िया। तब तक जोर भौजी के जवन फाट वोट होई, चुस्तिये फुस्तिये कुछ सिवा ले, इतना ठीक रहे। पजामा सिया ले। अरे, वही तो। चल, ठीक। टुन, टुन, बढ़ाओ। बढ़िया, टुन, टुन, बढ़ाओ। हेलो, हेलो, हेलो। हाँ, आपके गांव में, आपके शहर में, आपके मोहल्ले में जुगनू टेलर आ गया है, आ गया है भैया। जुगनू टेलर आपके गांव में आ गया है। भौजी लोग आपन पैजामा सिया लें, लौंडन आपन चोली सिया लें, सिया लें भैया। आ गया जुगनू टेलर आपके गांव में, शहर में, मोहल्ले में आ गया जुगनू टेलर भैया। भैया, सिवाओ, आवे खोल हो, ए भौजी। सिवाई लो हो, हमारे जुगनू टेलर आए हन। कपड़ा सिए भैया। कपड़ा? हाँ, सी। हमारी ये जैकेटिया फाट भी है, सिए के रहा है। खाली जैकेटिया? ये जैकेटिया, थैलिया। हाँ, थैलिया। देखत है, फाट गयो बा। अभी चैनो के गड़बड़ान बा। अभी देखत थोर के यहाँ निकल गयो बाटे, इहो सिए के बा। चैन अंदर बाहर वाला दोनों वाला रहे? हाँ, दोनों वाला। तो 150 रुपये चैन। ला कोट, पैसे वैसे लेके आवा, बिना पैसे सिया ना जाए। हाँ, यही रुका, हम अपने बाबू से पैसे मांग जल्दी जा, जल्दी जा, टाइम नहीं। जा। बाबू, हमार चल की थैली ओली और चैनो एक चल बनवाए तो। पको गोरू पानी ना पिया, कहू थैलिया, थैलिया, पैसा क्यों नहीं ना? हम नहीं, हमार चल बनवावा। आते पैसा नहीं ना? हमार चल बनवावा पहले। बनवाइबे कि नहीं? पैसा बा ना। बाबू कहा तही चला। अबे यार ससुर, पैसा ना है ना, पैसा हो ससुर, चली सिया जाए तब बे। हम ना आए, हउए खड़ा है दुअरवा, चल सिवावा। कल ही जब कहा थे ससुर ना चला है, आज कहा थे चला सिया जाए। हम ना जानी बाबू, कहा थे हमार चल सिवा दे। ससुर हमार चल जब कहा थे ससुर पैसा ना है ना, काहे गारंटी है? हमार सिवा कहा थे। ससुर ससुर नहीं के गन्हौरा मले कितना लेवे ले ससुर का बताई? हैं? हैं? ससुर जा। चल, चल के सियावा। चल, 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 चल। हाँ, चला। मैं चल के सियावा। चल, चल। हाँ, चला। तू ही सियावा अपने हाथे, हम मैं चल सियावा अपने हाथे दा, हुई सियावा। ए भैया, हाँ? ए टेलर। हाँ, बोला। कै पैसा लागे भैया? एक तो बताएं तो दोनों, एक थैलियो फाट रहा है, कोचो फाट गए दोनों। हाँ। दोनों कोचो बनावे बा। अरे चैन लगावे बा। या फाट और मान चले करो बड़ा हाल करे। कितना लागे? बतात रहे ना उनसे। 150 एकर हो गया। कुल मिला जुला के 250 रुपये लागे। हाँ? 250 रुपया? ए बाबू, मासी आवा। 250 रुपया बाबू। हम ना मासी आवा, हम, ए भैया। मासी आवा, मासी आवा, मासी, मासी आवा। ससुर, 250 रुपया बा ना? हम ना, मासी आवा। अरे चाचा, यो, ये चैन ओनो खराब हो गई नाते से ना। अरे राजू, रहा तो तू, तोर ना बहुत तेल मिल गए। इनवा लागे हमें। बहुत तेल मिल गए हैं, बताओ। ए भैया, हमार बा। हम आज हिसाब से लगाओ तो सीधे ना रहे दे। ई जुगनू टेलर है, जुगनू टेलर बहुत अच्छी सिलाई करते हैं, बढ़िया से ये तो जान लेगा। हाँ, बहुत देखे है, ये बतावा ते हैं। अरे तो तोहरी जुगनू ना बहुत टेलर देखे हैं। जुगनू खाते सिवा ले मत जान जावा। जुगनू, जुगनी, हाँ। बहुत टेलर देखे है। ले, मनबे नहीं करबा। 20 रुपया दे। 20 रुपया में धागवा ना आए पर। हाँ, बताओ, बताओ। देते हैं नायलॉन धागा, नायलॉन के। पाट फूट बा रे। कै रुपया दे? नायलॉन धागा, चला तोहार बात बा, 200 दे दिया। ना है, 200 ना। ए बाबू, मसी, तू हम ठंडी में का पहनब? ठंडी में ससुर नहीं के चदरी बदरी ओढ़। चदरी उदरी ना है। ठंडी मार दे, ठंडी। सवेरो मारे, कहे तोरे कपड़ा ना है ना, कपड़ा दिन है तब ओका सियावा। नंगा दिन चल। नहीं, हमार सियावा। अरे है दे। हमार सियावा। अरे ससुरवा, कहत है, इतना महंग सिया थन देखत है, बड़का टेलर नहीं, रहा दे। हमार सियावा। रहा दे, ससुर, 200 रुपया सोझाई मांगत हन, ससुर, 200 रुपया में एक बोरिया खाद दिया है। खाद ना, हमार जैकेट बनवा, 500 रुपया मांगे ओकर दा। लड़के नंगा के रे ससुरवा मारी जब खेच के। चल। ए चाचा, ए चाचा, लग सिवावा हम ना जाए। हम ना, हम ना। ए चाचा, सुना। हम ना। मार दे ठंडी जइहे, तोहार बेटवा सुलन, तुम घर में जाके देखुन। कायदे से बोला, बड़का टेलर नहीं पोरी भाई। ए भाई, बड़ा भाई। भाग से। ए सारे। बड़का टेलर भाई। टेलर हमार सारे कपड़ा सीख जाए। ए बाबू, हमार सिवावा। ए, गजब की बहुत जिद्दी लड़की बे आई। हम ना, हमार सिवावा। हम ना। अरे ससुर, जा जाना, 20 कस्टमर, आगे बढ़ा, आगे बढ़ा, आगे बढ़ा, आगे बढ़ा। रुक सारे, रुक। सारे टेलर तो होगा, अब्बे, अब्बे ही मारब। अरे, तुम कैसे बोला तभी? कैंची पीर दी का? जा, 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 जा। ए भाई, भाग चल, दूसरे गाँव में ना, जान ना बचे। देख, कैसे जाता। बहुत मार। अरे, जा। अरे, अरे, अरे। हमार तब सियावा, हमार सियावा। ससुर चक्कवा के नीचवा सुता। अरे, अब हम अपने गाड़ी लड़ जाई है ना। हमार पहले सियावा। अच्छा, चल, सिया दे। हाँ, सियावा। हाँ, लड़के है कि ना पोरा है? अरे ससुर, वो उपद्रव कर दिन रे भाई। सियावा। लड़ जावा ना, चूर चूर हो जावा। हाँ। दूसरे गाँव में आई, अरे हमार राजू, तक केस लाग गया। हमार सिए जा। क्या रहा? बोला जी। अरे कैसे लड़के हम सीजन करब? चला आगे बढ़ाओ, सीन लड़कियों बहुत नंगा है एकदम। भाई, सीधा देखा लड़किया रहा, मान ला जैसे। हाँ, तो 200 रुपये लागे। कम लाई ले। नहीं, नहीं, 50 रुपये छोड़ दे यार। अरे, मैं सब दिन भर घूमत है तो का दिन में हम ज्यादा बोलत है। ज्यादा नहीं बोलत है। ज्यादा बोलत है। पटरी टूट गया, पटरी टूट गया, हमार पटरी टूट गया। ए, खड़ी करा, खड़ी करा लड़किया, हमार जिद्दिया में सीधा। सारे मार सीख जाया। सीधा। ला। सीधा। दा। पैसवा दा, पैसवा। पैसा, पैसा, पैसा तैयार करा। पैसवा रुका, देखी कौने में बा। हटावे का। पैसा तैयार करा। पहले चैन उठाई के दिए। अरे पैसवा दे, उधार ले क्या? चाप दे, मर जाबो बाबू, अब जान ले। जाई ले आई पैसा। नहीं, हमार सिवा दे। धनवा बेचे रहो, पैसो देस ना। तब अहीं ना फिर करबे, अइबे ना। हाँ, सियत है ना, सियत है, तब तक हम चला जाई। बहुत दिने सिंह चैन सही हो गई उनके? चैन सही हो गया? जल्दी आया। जाते बहुत दिने सिंह ले आओ। जल्दी आया। थैलियो फाड़ रहे हैं इनका। ठीक बा? जा। जात है। जल्दी आया। सिक रखी है, हो। ए! हाँ, बढ़िया सिया है, सिया। हाँ, सिया है। हाँ, फिर ना टूटे चाहिए। ना जान लेबा, काम देखाए पर और फाड़ डारा। माँ बढ़िया सिया। पैसा क्या दे रहे हैं? पैसा देवे जाके देना है। पैसा काहे न बाबू लेके आवे? हो सके तोहरे बाबू तुम इतना अपना जगह जगह फाट बा के ये कैसे कुल जगह जगह सिए के परत बा, आ पैसा दे दे, 50 रुपये काट दिया झट से। सिया ओकर बढ़िया सिया। बहुत नंगा मनई है, पेटवा में कैसे रहे? सारे चुपचाप जौन करे है ओका करा, नाहीं तब्बे मारे तो कि छोड़ावे नहीं आए। सीधा हो। लड़कियों बहुत नंगा मनई बा एकदम। चलो, चलो, काट दे बस। एका कैसी है हो? हाँ? दो भाई सिलाई जहाँ तक फाट, कपड़ा फाट गया भाई पूरे। जैसे कि सिलाई के कपड़ा बटुर गया। सिलाई बटुर गया कपड़ा। सिया कायदे ना गाँव देखा पर बा ठेका से मारा। सीधा, सीधा, अरे गाँव में है, चाहे जान का। पैसे दे दे। 200 रुपया ली नहीं। दोनों से दे, खुल्ला ना, ना, कम दे दिया। खुल्ला नहीं ना। लो हो, कम दे। हमारे लिए कितना है ना, हम दे दी। इनने आने ला। कम कर दो। सिया कितना, इतना, इतना चक्की, चक्की तुम सिया ले, लेकिन 200 रुपये दे दे। एमे से कुछ वापस कर दे, 200 रुपया में। ला, चेंज ना। देखा? चल, लौटानी ले लिए। लौटानी नहीं, ये लगते रह जा। बोहनी पहाड़ है। ए बाबू, हमार सीठा में जाइए पहली। पैसवा तो है। बाहर लौटानी ले ले, टुन्नू चला हो, टुन्नू चला, ए, चल, चल, चल। दे जा, ए, ए। अरे दे, ना, 200 पूरा दिन है। ए बाबू, जी। 10, राजू, 10 रुपये दे, बताए इनका। राजू बहुत खराब मनई सब है। 200 दिन है, इकट्ठे कुछ तो वापस दे। अरे तो कम तो किए 50 रुपये। का 50 रुपया कम किए, दे दो, 10 ठो दे दे। ले, और तू लड़कियों का ना, वह बा, खोला ना है। का होए? गुटखा खा ले, गुटखा। 250 रुपया में सियाई दे, फिर ओकरे बाद 200 दिए, हूँ काटे जाते। राजू के शहर में जुगनू टेलर आ गया है भैया। भौजी लोग बाहरे आवा, सब अपन अपन सिलवाई ले जा, जा, फाटा पुरान कपड़ा हो, सिलवाई ले, लड़कन के पैजामे हो, चुस्ती हो, कोट पैंट, सब सिलवाई ले। जुगनू टेलर आ गया, फेरी वाला। फेरी आवा, सिलवाई वाला हो, फाटा पुरान कपड़ा, अपन पैजामा सिलवाई ले। भौजी सियाई ले, जे जे कपड़ा उपड़ा हो, फाट पुरान पैजामे उजामे हो। अरे बहनी, चल तुम देखा कवन दर्जी आप घर घर सिए हो। ओ यार, भौजी देखा। हाँ? का सिए आई बाटे, टहर टहर। ए, का सियत हो? अरे भौजी, पैजामे उजामे हो, पैजामा उजामा हो, सियाई ला अपन। हाँ, पैजामे सियत घरे घरे टहर के। अरे भौजी, का करी अब, जैसे अब बेरोजगारी ज्यादा बा, तब गाँव गाँव टहर लिया था। ये रोजगार ना देखे, घरे घरे टहर चल देती है। अरे, मोदी वैकेंसी फैकेंसी कुछ निकलता ही नहीं है, तब ई भाई चला भाई अपन नया नया अच्छा, रोजगार फैलावे। हाँ, सियाई ला तो फाट पुरान हो, सियाई ला। नहीं, नहीं, हम फाट पुरान ना सियाई। नवा सियाई ला। सियाई ला। लड़कियन का नहीं? हाँ। का लड़कियन सियाई? अरे, जौन फाट फूट हो, जामी पैजामी और कपड़ा, कपड़ा। हाँ। अरे भाई, जैसे और दीदी बहनी हो, बोला ला, देखा के जैसे फाट फूट हो। तहर सीबे? अरे सिजाबे करे का कोई। टुनटुन भाई, जल्दी चला, जी मचा बा, माइक ओके में बोला वाला जी ना। ई गाँव बहुत खराब बा। ए भैया, ए, रुको तो। का भैया, का बात है? कुछ सियाबे का? भौजी का बोला बहन तू? मैं कुछ बोले ना, भौजी के वही फार फार पान चोली ओली सिवाई ले कहे। तो गाँव में आके तू छिनराई करबा चोली सिवे भौजी के? आहिर आओ, छिनराई वाली बात कौन भाई? मतलब ये पूछे भाई, जौन फाट हो तो सिवाई उवाई ले। फाट हो सिवाई ले। बदमाश लागत हन का है? हाँ? बदमाश लागत हन। बदमाश ना है, तोर से बहुत नीना करे गाँव में आके, उल्टा पुल्टा बोलबा, गरिएबा उनका तू। गरियाए ना है भैया, खाली के ये अपन फटा फटा जौन सिया जौन तोर फाट हो। ये बतावा, लेकिन कौन फैशन है भैया, तू ठेला वाला सिवा, ऐसे गाँव गाँव टहरत, हमें लागत तू से छिनराई करते हैं। नाही, जब राजू, मोदी कौनो वैसे पढ़ा लिखा सब बेकार है, हम कौनो धंधा पाती बा ना। तो मोदी से जाए कहा ना, ये गाँव गाँव करवाई सब कह के। वैसे सब साग सब्जी बेचत हैं, थोड़ा सब बेच बात लेते हैं। भैया, तो कुछ सियावे के बा कि टाइम बेकार जिनका आगे सियावे के आगे ना बढ़े कि लौट गया। तो हमार ना फाट बा, तू से निकला इसे, यार जिन जा लौटा ई सब। लौटा, हाँ, लौटा। अगवा रास्ता निकले लायक बा? रास्ता होए ना, हम का चथा मार खाए तब जाई। अरे, अगवा दो चार भौजी हरे होई हैं, तरह सीधे उन्हें जाए के। यार, ये हमार पूरा खानदान है, बहुत हो रही है। ए भाई, सुनो, गाड़ी मोड़, गाड़ी मोड़, गाड़ी मोड़, गाड़ी मोड़। सुना, सुना, हमें देखते हैं कितना बदमाश टाइप लागत है ना, हम बहुत ज्यादा बदमाश है। ना, सकली लागत है, 10 ग्राम बाटे हैं। तो कैसे है, बदमाश है, लेकिन निकला इसे अब। इनके गाँव में आए, इनके भाई रोबे है। हाँ, निकला, बाहर से निकला, निकला, जल्दी निकला। चल, अब आवे गाँव से। कैंची ले रहे हैं, लेकिन अरे, हटाइबा, निकला, इससे निकला, निकला, निकला। टुन, टुन, पीछे कर, पीछे कर, टुन, टुन। ये बगल होगी भाई। बगल में जल्दी जाए, इसे दिखा नहीं पड़ा गाँव का हम। फिर दोबारा आए गाँव में ना? हाँ, हाँ, आया फिर। आया आपकी, लेकिन ठेला अपना आपकी तब कैसा जाएगा, समझ में भैया, कैसे बोलेरो पे? बोलेरो जाएगा, हाँ, जा, जा। चलिए, निकला फट से। फिर कहीं। जल्दी जा, जल्दी जा। आज गाँव बहुत इस गाँव में आवे लायक ना ने। वही रास्ता फुटा कहे वहाँ से जौन फुटा वही पे चल रही ना। चलो ठीक है। बैठ, बैठ, जल्दी कर, भगाओ।